हमरे भरोसे रह जाती ही, ताई ये कभो उठती ना खाना दे, चाहे दोपहरे हो, चाहे संझा को होए। अरे, दे तू, दे तू अपन। रोज दे दे, तू ही दे दे हो तू। अरे, त हम कहत है, ओनहु दे दे करें, का हुआ, हमार लखी लखा कौन करे का है? यार, लखी लखा कौन है बात, ये हमार ले सुने न होए। अरे, तो सुने न होए, तो का दिन बहरवत निकल सकत नहीं घर के? सुनू ना बाबू बोला रहे हैं। नहीं, हम तो ना सुने हैं। देखे? आ तू? एक दाईं तनिक सुनान है, लेकिन हम सोचे कहीं जानता ही दे होए फिर। हमार पापा। हमार पापा हैं। हमार पापा। हमार पापा हैं। हमार पापा। हमार पापा। अच्छा पापा, बतावा तू केकर पापा है? हाँ। अरे हम दुइनो जने के पापा ही। केका मया थे सबसे ज्यादा? अरे हम दुइनो जने के मया आई थे। तू जा चिज्जी लावा। चला ठीक है, तू दुइ जने ही खेला, हम जाते चिज्जी लेके आउब। ठीक है। हाँ, केहू दुआरे जाए जिन, ठीक? अपने दुआरे खेला। काहे मारता? काहे साइकिलिया खेतवा में लाई दे? साइकिल के चैन उतर गया रहन, देखा लागे गलती से तो चली आए। हाँ, तो अब चला पापा बता दे। चला। का रे झल्लुआ, लल्लुआ, का सारन के रोके रहे, कतौ जिन जात, गजली के यहाँ कतौ घूमे का? कहाँ बाटे रे? का रे झल्लुआ, यहाँ जब तोका कही करे कतौ घूमे जिन जात, कहाँ घूमे करे? पापा, घूमे ना गए रहे, यहीं रहे, खेलत रहे। चला ठीक है, तोर अम्मी कहाँ बाटी? अम्मी गए हैं खेते में। चला ठीक है, खाना ला के खिलाई ला, हैं? अब एकर रख देते बाद में, संझा की। ठीक है। कहाँ ये अचरो लेके जात गया हो? खाए बिना। अरे खाए बिना जात या त ऐसे निकाल ही ले, अबे घमाई द्या। ले जाते अपने कमरे में रखे। का हो, ई अचार बना है, किचन में रखे बिना खावा जाए कि कमरा में तोहरे रख के खावा जाए? हाँ, तो हम बना रहे, हम ले जाते रखे, तू बना ला, तू ले जाओ रखो। अच्छा, ई बताओ, ये अमरखवा के ला रहन है? तोसे का मतलब, चाहे जे ला रहा होए। अरे, तो हम कहत ही जे ला रहन, धइ दऊ किचनवा में, सब खाए ना, कौनो जरूरी, जौने चीज पावत, उहे चीज वही कमरा में घुसेर लेबू, कतौ अचार, कतौ सिरका, कतौ घिउ। एक बात बताई, घिउ के तो नाम ले जिन लू, बता देत ही। भैंस खवाइत पियाइत, दूध लगाइत, माठा में हम मारित ना, तो घिउ हमइन तो रखब का, तू रखबू का? अरे तो का बहिनी, तू भैंस लगावत, माठा मारत, सब घिउ धइ लेबू, खुद खाऊ भी ना रहा देख रहा किचनवा में। जब काम भरे क होइ जाए तो किचन में रखब खाइब ना, ठीक बा? अबे काम भरे के ना बा, उ पूजा पाठ में लागत है, घिउ कहाँ से लाइके दी हम? का भग दे झगड़वा तू सब करती है? बतावा, अचार बना बाटे, खाए बिना के लइ जात यहाँ ताक धरे पेटी में हुआ। अरे देखत बाटे केतना बा, केतना रख ले पेटी में भर के, हैं? दू चार दिन खातिर बा। एक काम करे, बाबू से मंगा ला, हम रखा, तू बना ले, ठीक बा? तोहरे खान हम अलग कौनो चीज ना धरे, ठीक है कि ना? सबसे चोराई के खाए बिना, जौना हो तौना कमरा में घुसेर लइहे, बतावा, खाऊ बिना ना रहे किचन में। तू का देखे बाटू रखे ही है? अरे का रखे ही? किचन में दुइ दिन उलूंग उठा, समझू? हाँ, कमरा में धरा रहा, तू दुइ जने खाओ है, हम दुइ जने तरसी। अरे तो मांग लेवा करा। मतलब जौन चीज हमका खाए को, इनसे हम जाई मांगा के का हमका तू दई दे? हाँ, तो मांग ना सकतू का? नहीं। का बात है लल्लू? अब अचार यार धरे यहाँ ले जाती हैं, कमरा में धरे तो है, तब आती हैं। तो कमरा में काहे ले जाती हैं? काहे रखे जाती हैं? कमरा में रखे वाला चीज है ई? तब कहाँ रखे? दुआरे? दुआरे ना, हम कहते किचन में रहे तो हुआँ सब लेके खाइ लेइहैं, तोरे कमरा में रहे जाए के लेके खाएगी, बताओ हमका। हाँ, किचन में रख दी, हाथ वाथ भीज जाए, जा निकाले, खराब हो जाए तो। तोसे ज्यादा फुहरी ही हम ना, तू अपना पहिले देखा, ठीक है कि ना? एक बात बताई, फुहर फुहर ना कौनो ठिकाए ना, ठीक बा? हाँ, तो हमसे कम अचार सिरका खोआ जौन हमका सुनाओ। हम तोका कहे तहार नाम लीन, तहार नाम लीन जौन तू मिर्चा टिनिक गऊ? कै मनई यहाँ घर में, के जाए खाना निकाले, जाई थे तो हम ही। पहले जवन चीज हो तू लइ जा अपने कमरा में धइ ले तू। कुछ का होते किचनो में रखा रहे बस तो। हाँ ना, ले भर ले, लइ जा रख ले, सेर्च के रख लू, ठीक बा? एक आँखी ना देखाई चाही। एक बात बताई, भर ला, भर ला ना करा, ठीक है ना? तोहसी कमाई हम खाई थे अचार पचार। हे, यहे जवन है बाबू, ये नहीं दू जरे खाते हैं, हम अचार एक तरसी ना आए। भाई, अपना सब झगड़वा करे तू ही नहीं आया है, ना खातू तो। हम कहा था कम लबलबही यहाँ ना। एक बात बताई, हमका लबलबाही ना कहे, ठीक बा? इनका जौन होए, नहीं ता भी यही नहीं कहे, हमका कुछ कहे जिन, बता देते ही। तू बड़ी होशियार है तू, जौन चीज हो लइ जाके धइ लेबू कमरा में। और घी का बात, ये घी रखे है कमरा में? हाँ, जौन इतना छोड़ के डल्लुए में भर के रखे है ना, जब भूखी रही था, हम लागत ना हमका, जब तोसे मंगाई इतना लगावते, ई बिना हम रखे हुए बिना इनके आँखी नाचत बा। हम कहा तई भैंसी कोयर पाती, अनहु करती, हमहू करती, माठा मारती, घिउ खरत काहे बिना धइ लेती अपने तो कमरा में। अकेल वाली थमहिन। अरे त का करबे तू अकेल बाल त हम कुछ काम ना करी? बाला त का करबे, भैंसिया धइ लेबे, उ, मतलब घिया धइ लेबे तू? धइ लेबे के रब। अच्छा। तू तो रखे है। का रखे है? हैं? घिया ना और का? कहाँ से रखे है घिया ना, हैं? घिया ना इनके माई भेजे रही, ठीक है? आया बता, बता। बता, माई, हम देखत है माई भेजे हैं। हाँ। रोज रोटी में लगाए खात है तो। अरे तो रोटी में लगाए खात है, हमरे नैहर से ला रहे, रखे है, ये घर एक चीज काहे रख लेत ही? हाँ, हम जानी तोरे नैहर वाले कैसे बाटेन, ठीक बा, केतना तोका भजाए देत हैं। नहीं, तोहरे नैहर तोका भजावत हैं, उहे बहुत है। अरे, जा भाई ले चलो, जा। का मतलब, कौनो चीज है, किचन रहा, यहाँ सब मिल बांट के खा, तू सब यहाँ किचाइन मचाए है। अचारा चोरा चोरा धइ लेता, घी चोरा धइ लेता, सिरका धइ लेता, सब धइ लेता। हम का खाए बाबा जी ठुल्लू? सिरका कहाँ रखे है? पूछा इनसे। रखे रही अबे, अब चुका हुआ है, ठीक है कि नहीं? एक काम करे लैला, आज के बाद ये आँखें ना मार के एक लात ना ढनंग के हुआँ चला जाए। अरे एका छोड़ दे बाटू, तू फिर धरबू जौन मनइया है। ओहो सबने अचारे बिना मारे हक चाहिन मचाया। दुनिया सार हियाँ का अधिक केथम न लड़ाई झगड़ा तुम अचारे बिना। खाए बिना तुहिन मांगत है, ठीक है ना? तोहरे चार हाथ एक जीभ बढ़ी रहा, तोहरे बिना झगड़ा करत तू ही। कम लबलबैया ना तू। अब फालतू बोलत ना, ठीक होए ना, हम बताए देत ही। कौनो चीज मंगावत लउबे ना, और उनके मन से तो जो ना, जौन मंगइहे, उहे लाए लाए दइहे, खइहे। अरे तो उनका पूर कराई दे, ठीक है ना? चली यार। दुलहिन, सुनात ना न का दुलहिनिया? खाना लाओ। का करतिया अंदरवा सब जनी? केहू के सुनात नहीं है? हम खाना मांगत ही। का बात यह बाबू? कै बजत है? 1 बजत है। बतावा, अपना सब जनी 8 बजे बने खाए के अंदर सोवत यहाँ, और 1 बज गया, हम चार दाँव गोरावत है, कुछ नहीं बोलत ना यहाँ। कै बजे हम खाब? मैं खाना ना पाया। खाना पाए? तू दूसरे घर में रहबे ना, हमका खाने न देंगे सब जनी। अरे तो हम बाहर काम से परेशान है, काम देखी, घरे काम देखी, बतावा हमका। तो उनका सब एक सहित के ना जा सकते कि बाबू हाँ खाना दे दिया? का कर दिया हियाँ बताओ? गोहराए ले, 20 आखर तो गोहराए, एको जनी सनकतिन ना है अंदर। अबे कहे चार आखर बोलाया, वहीं कहता 20 आखर, तोहरे बात खुदे ना विश्वास है, कै आखर बोलाया। अब वहीं डंडोस सही कह दे, बता देते, हम गिने बैठे ही। रुका, बोला। पहला था फिर। तब तो लगवाए दे बाटू कूलर अंदर, सब जनी सुसुआत होंगे दोपहर के। बोला क्या बात है बाबू? का दुलहिन, तू दुइनो जनी कनवा में रुई डाले है का? 1 घंटा से चिल्लाते है, खाना पीना केहू जनी सुनात ना आया है। हम सोचो देहे होइहैं बाबू। काहे दिहू ना खनवा तू? अरे रोजो देत रही, हम सोचो देहे होइहैं। हमरे में भरोसा रह जात ही, ताई ये कभो उठती ना खाना दे, चाहे दोपहरे हो, चाहे संझा को होए। अरे दे तू, दे तू अपन। रोज दे दे, तू ही दे दे हो तू। अरे तो हम कहत ही, ओनहु दे दे करे, का हुआ, हमार लखी लखा कौन करे का है? यार लखी लखा कौन है बात, ये हमार ले सुने न होए। अरे तो सुने न होए तो का जनी बहरवत निकल सकत नहीं घर के? सुनू ना, बाबू बोलावत रहे। नहीं, हम तो ना सुने हैं। देखे? आ तू? एक दाईं तनिक सुनान है, लेकिन हम सोचा कहीं जान दइ देहे होए फिर। हाँ भाई, घरे के बाहर निकल रही है तो कूलर क हवा ना मिले ना, सब जने कूलर तान तान सोवत हैं। तोहरे दुइ जने की है लखी लखम, तो एक दिन ये झुराइ के राँठा होइ जइहैं। बतावा, हियाँ चिल्लात हैं, खाना खाना भी ना, सब जने घुसुर के बाट वही कमरा में कूलरे के आगे, सुनाए तो होगा केहू जनी क्या? अरे, हमरे मेहररू एक जिन बोला, समझे, उन्हों बोला। दोनों जनी के बोलता ही यार, अंगुरी देखा देखा बोली हम। हम कहता हुआ है जिन, ज्यादा तोका खलत हो, एक काम करा, एक महीना बाबू तू खवावे, एक महीना हम खवाऊ। मतलब अब हमका यही दिन देखे के रह गया है, साले नहीं के? ई दिन बिना तोका सब जनी बड़ा पाल पोस के बड़ा की नहीं कि एक महीना तोरे साथ खाब, एक महीना हमू। अरे, खवावे ना एक महीना, एक हम कहते तुहिन ले ले खियावा। हैं? हम काहे खियाई? का भाग? तू इनका बेटवा ना है का? अरे, यही तो है, बताओ तो, लड़की के पढ़ाई लिखाई में इतना पैसा कौड़ी लागत है। हम कहत ही बाबू, सबसे ज्यादा तुहिन का मयात है, ठीक है ना? जौन चीज लइहैं कहीं हमार छोटको बेटवा है तो पहिले ओका देई। इनका ना मयात रहे ने? मयात है तो भैया, लेकिन तोहका दुइ जने के ज्यादा ही मयात है। मतलब हमरे दुइ लड़कियां हैं, खर्चा बर्चा इनके और गदेलन के हम ना झेलत है, यहाँ तुहिन झेलत है आखिर। वाह बेटवा वाह, हम इतना ना जानत रहे, इतना बड़ा ना जानत हो, मेहरारू गुलाम्मा होइ जाए बा तू, कि बुढ़ाई दाएं बाप का एक महीना, एक महीना बांटबे ऐसे। जाना जानत हो, होइ जाए, ढोल जाए जे एक महीना तू बजाए ले, एक महीना ये। अरे बाबू, तो खाइन के ना, हम कहते एक इन्हों खवावे, ना 6 महीने के साथे रहा, 6 महीने हमरे साथे। मतलब तुझे एक साथे न रह पउबे, हैं? न खवा पउबे हमका। अब लखी लखत करे हैं, वो सोचत यहाँ वो देहे, वो सोचत यहाँ वो देहे हैं। देखा, तोहार जौन सहूर है, दोनों एक नंबर घटिया सहूर है, जौन का साफ हम समझे ना? तोहार जौन सहूर का बहुत नीक है का? हाँ, हम यहाँ घर में सहूर केहू ना देखत है, ठीक है कि ना? हम अपने कामे में बिजी है। यहाँ घरे का होता का हमका कुछ पता चले? ना तो कुछ पता ही ना है। घुसरी तो रहा तू, तोका कुछ देखा तू का होता है का ना है? उल्टा सीधा तोहार सहूर रहे, ज्यादा दिक्कत होता है, हम तो कहत ही। अरे दुइनो जने के सहूर रद्दी बा, जौने दुइ जनी कहिए उहे तू दुइ जने करब्या। जब तक ये बियाह ना बरन तब तक सही रहा। अरे बाबू, तुहू कभू अम्मा कहे में रहत रहा होब्या का? ले, अब देखा। हाँ, तू आरू देखत रहू ना, हम अम्मा कहे में चलत रहे। सभे मेहरारू कहे में रहत हन, तो नहू बाटे न ऐसे। आ तोका ज्यादा खलत हो, ले ले बाबू, तोहर के हम रही हैं, समझे? हम न खियाब, तू ही खिया। ए मोर सुना, हम अकेले ना खिया बोले, तुहू ले ले खियावा, यहाँ बड़ा होशियार चंद बना था तू, हम मुहरे में पैदा ही ना। कैसे होशियार बनते ना, हम कहते ले ले खियावा फिर ना। ना, तू ही ले ले खियावा। ना, तू ले ले, तोहर के हम जा ना, बाबू। तू ही ले ले, जा, जाओ नहीं कि जा, जा, जो नहीं कि हम खवा। एक काम करा बाबू, अलग बनाइए खाइए। एक काम न करी हम, का? ओकर दुनिया घर से दी बहियाए, ई घर अबे हमरे नाम बा, अबे हम मरा ना आए, अबे हम जियत है। जा, सबको निकला घरे, चला जा, जहाँ जहाँ बने हो वहीं जाके अपन रहत जा, खात जा। अरे तो हम कहते हैं सुबह शाम आपका खाना चाहिए ना, टाइम पहुँच जाया करे। तो के लाइके दे? एक दिन ओका फिक्स करे, हम 10 दिन मांगब ना उनसे, उनसे। सुबेरे वही देवा करिए, संझा के हम देवा करब। हम तो सुबेरे ना दे पाउब, हम सोए उठ ना पाई। मैं गदेला स्कूल जाते हैं, उनका टिफिन बनावे के रहते, चली इनका बनाई दी हम। हम तो उनके हाथ के खानवे न खाब। 12 बजे तक खिखी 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 होए तो का होए ना, सुबह तक सोई हैं। हमका तुहिन लायक खाना देबू तो खाब ना, हम उनके हाथ के छुआ ना खाब, वो सफाई से ना रहती। अच्छा, यहाँ तू दूध के धोआ बाटे ना, हम सफाई से ना रहब तो ले जा, रहा फिर उन्हें के, रहा फिर। हम बिल्कुल खाना एक टाइम ही ना, पानी सुन ले, जा तोरे के हम रही हैं। अरे हम कहती बनाई दइहा, लाइके तू दई देवा करे। बनाई है तो नहीं। तो कहत बाटी हम 8 बजे तक जानता वही गदेला उदेला तैयार करी, सवेरे ना दे पाऊ खाना। यो कोनो सहूर आटे बोले क्या? ई कौनो पतोहू के धरम आटे 8 बजे सोई के उठाई? मैंने छिन यहाँ आवे, 8 बजे तक सोइए, तो कहाँ से खाना बने पाइए? सही है, घरे में विकास थोड़ी हो जब 8 बजे तक मेहरारू सोइए। अच्छा, अच्छा। तू उठ के चला, बाबू के तरफदारी करिए, ठीक बा? उ नहीं कर। बैठा रहा हूँ, सुना तू। दिमाग खराब है, सबके ले ले लाठी ना, सबके खदेड़ दे, जा, जा अपन नैहरे में ससुराल में रहत जाओ सब जनी। दिमाग खराब कर दे, एक टाइम खाना, दुइ टाइम किचाइन मचाए यहाँ। का हो काका, बड़ा उदास बैठा है? का बताई बेटवा, एक समय रही हमारे दुइनो बेटवा छोट छोट रहन, वो जवन मांगे तवन उनका इच्छा पूरा करी, हर चीज लाके दी, पढ़ाए लिखाए बड़ा कीन। अब शादी ब्याह करी, दू दू पतोह आवे लागी। अरे तो का दिक्कतिया है अब? अरे अब तो सारी दिक्कतिये खड़ी होई गई बा। अब दुइनो पतोहिए जौन बाटी, वो हमका टाइम से खाना ना देती, ना पानी दे। अब बेटौनो सारेन दुइनो वही पतोहिए कहे में चलत ही, वह बहुत बड़ा टेंशन होइ गया है बेटवा। टेंशन होइ गया है? और तो और बेटवा, जब नान नान रहेन हमारे दुइनो बेटौने ना, हाँ। वो कहा हमारे पापा हैं, वो कहा हमारे पापा हैं। हाँ। अब आज ई समय आइ गया है, कहत हैं 6 महीना तोहरे कहे में रहिहैं बाबू, 6 महीना हमरे कहे में रहिहैं। बतावा, खवावे बिना अब डेरात हैं। का करब्या काका, ई तो दुनिया के रीति आटे, हैं? सबके घरे में अइसन होत है। अरे बेटवा, सबके घर में ना आए, लेकिन हम अपने घर में तो देख लीन आँखी से। नाहीं, आजकल का है ना, बाप महतारी के सेवा पानी नाय होती है, मेहरारू के सेवा पानी करत हैं सब। उहे जमाने चलता है, उहे देखत ही हम। देखत का हो आप, जौन खेत बारी है अपने हिसाब से ओकर रखे रहा, बढ़िया कतौ लगाए दे लाइन पाइन से, ऐसे जा एकदम जान ले झल्लाए। सोचत ही ऐसे रही, ऐसे चलत रहे तो का करब? लाइन पाइन से मतलब हमारे कतौ बेच बाच ले, बनावा दुई कमरा रहा वहीं अकेले। नाहीं बेटवा, ई हमसे न होए। आपन जमीन हम बेच के बिगाड़ब ना। अरे नालायक हैं दुइ जने, कबो तो सुधरिहें। हाँ, कबो तो सुधरबे करिहें। ना, ओका सब ऊपर वाले देखत हैं सब, उनका खुदे देइहें फल। अरे सुधरिहें, एक समय आए ना कि उनहू तोहरिन खान होइ जइहें, उनहू के बेटवा पतोहवा आवे जाए लगिहें ना, तो उनहू उनका ना पूछिहें। लेकिन वह समय तू जौन आटे देखे बिना ना रहबे। कहते बेटवा? हाँ। 5 रुपया है का? 5 रुपया? हाँ, सुरती खाए के मन लाग रही, पैसा ना आया है। अरे यार काका, तू 5 रुपया के बात करता है। हम कहे मांगे हैं बड़का बेटौनू से। ना, पैसवा तो ना बा काका, भाई एक काम करा, चला जा दुकनिया, बताए दे, हमका दे देइहें। चला ठीक है। हाँ, नहीं तो हम फोन कइ देत ही। ठीक है, ठीक है। हाँ, जा लइ ला, सुरती के बजाय और कुछ अगर चाहत हो तो लइ ले। नहीं, फिर एक चाय पियब बस। हाँ, हाँ, पी ले, हाँ, कौनो बात नाहीं बा। चला ठीक है बेटवा। हाँ। कहाँ जाता भैया? काका, हमका भगवान दीन वर्मा खिए जाए के रहन है। आवा, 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 बैठा, बैठा। भगवान दीन हम ही नहीं, का कमवा रहन? काका, आपका वृद्धा आश्रम लइ चले के रहन है। अरे पगलान उगलान है का? हमार बेटवा देखता इतना बड़ा बड़ा घर बनवाए हैं, हम घर में रहब, वृद्धाश्रम में रहब? अरे लल्लू झल्लू फोन करे रहन काका, आपे क तो लड़किया हैं। हाँ, हमरे लड़किया हैं। हाँ, तो हमरे लगे फोन कर रहन है। रुका, बोलावत है। लल्लुआ झल्लुआ, करे झल्लुआ लल्लुआ। हाँ बाबू। करे, ई बताओ, तोहन फोन के रहे का वृद्धाश्रम से हमका ले जाए बिना? बोलबो, तोहन से दिन पूछत ही। हाँ, करे रहे। मतलब हम इतना तोहरे दुइ जने के ऊपर उ होइ गया है बोझ कि हमका वृद्धाश्रम भेजा जाता है? असल में अब हुआँ रहे तो आपको कोनो चीज खाए पिए रहे में दिक्कत ना रहे, अब हियाँ दिक्कत होता है तो कहे आप वहीं रहें चल के। वैसे बाबू, तोहार हुआँ सेवा होए खूब। सही कहत हा बेटवा, तोका दुने के यही दिन बिना पाल पोस के बड़ा कहे रहे ना कि हम बुढ़ाई दाएं वृद्धाश्रम में रहब। तू सुबह हमार सेवा पानी जानत हो करे बिना भेजत हा हमका। चला ठीक है, हम तो चला जात ही, लेकिन जैसे करत हा ना वैसे तू दुइ जने भोगब्या। चलो। कौनो चीज दुख तकलीफ रहे बताया। अरे दुख तकलीफ का हो? याद करबे एक दिन कि बाबू हमरे काव कह के रहन। हम तो इतना दिन तोरे सबके साथ रहलिन, तो आ बेटवा इतना दिन तोका न रहा दे, तोका पहले लात मार दे तोका।